हम तो डाई के यूरिया खाद, खेतवा कइ लिया भैया आबाद। हाँ भैया, डाई के यूरिया खाद, खेतवा कइ लिया भैया आबाद। ई लप लप बाढ़ै लागे हमरे खेतवा क धनवा ना। धनवा नाई हो धनवा नाई। ई लप लप बाढ़ै लागे हमरे खेतवा क धनवा नाई। हाँ भैया, अब आए है यह खेत में खाद वाद छोड़त हई हो। तीन चार खेत बाय भाई, अब चाहे संझा होइ जाए, लेकिन आज पूरा सब खेते में खाद डाल दियब। अरे मोटका, अगवा हटा, अगवा ना खड़ी रहा, नहीं तोहरे मुँहे में चली जाए खदिया। अरे चुलबुला के बापा, तू ही तो कहे रहा कि खदिया दवाइया लेके खेतवा आवा, तो उहे लेके आए हैं हम। अच्छा, जौन खरा वाली दवाइया लावे कहे रहन, ला है रे मोटकी? हाँ, हाँ, खरा वाली दवाइया ला है। कहाँ बाय? ला देखी तो, ना दूसर दवाई ले आए हो। अरे वही मेरा तो रखे है, ये ना ला है। दूसर तीसर थोड़ा हम ले आउब, जैसे जैसे कहे रहा वही डब्बा वाली, तो है हम ले आउब बोतल में रही दवाइया। अच्छा ठीक बा, ठीक बा, हट बगलिया, अच्छा हमें खदिया में डाले दे, खेते में डाल ले, फिर चली आगे वाले खेतवा में डारी। हाँ, हाँ, जल्दी जल्दी डारा चुलबुला के बापा। अब मोटका तू खड़ी होई के हियाँ सिनेमा ना देखा, जब तक हम दोनों खेते में हियाँ खाद डारत हई, तब तक जाके खाले वाले खेते में खरे दवाई छोड़ दे। अरे चुलबुला के बापा, हम नाई जानित दवाई ववाई छोड़े, हम तो खदिया छोड़ ले तो जाए के दवाइया छोड़ दे हो ऐसे। मोटका, भात खाए खोए तो ना कहबो कि हम नाई जानित खाए। अरे चुलबुला के बापा, हम जब कब्बो दवाई ववाई डारे नाई है खेतन, तो कैसे डार दी? ए मोटका, दवाइया डारे में कौन पढ़ाई पढ़ाई बा? जाए वही ढक्कन में छेद कर दिस, ऐसे लटकाई के ऐसे ऐसे छिड़क दिस। आटा धई के एक दाईं हरिस, एक दाईं वहरिस, ऐसे टार दिस पूरे खेत में, बस होइ जाए। अच्छा तो ठीक बा, जात हई। तो खदिया यही रख दी खेतवा में? मोटका, खदिया ही खेतवा में पानी में रख देबी रे, एकदम पहले रहे। अब्बे गल के ही पानी होइ जाए, ये खेतवा में रख देई है। तो का करी, ऐसे मूड़े पे लादे खड़ी रही? अच्छा रह जा, 2 मिनट रुको, ये खेते में होई नुकसान बा, पूरा खाद होई गई बा, बस यहाँ एक कोन पर जाबा, हम छोड़ दे, फिर चलिए आगे वाले खेतवा में डारी। चुलबुला के माई, सढ़वाइन काहे ना आए रे अबहीं तक? ए, कुछ घुघरी सुघरी कचालू फचालू बनाए के लावे के रहा, अब तक 12 बजे वाली होई गई बा, अबहीं देखाई नहीं परिन, सोए तो नहीं गई। अरे कचालू अचालू बनावे में टेम लागत है, टेम। ऐसे नहीं बन जात नीक के। बनावत होए हमार बहिनी बढ़िया से, हम पहले के आवत होए। का बताई भैया, हमरे घरे के दशा है बहुत खराब। एतन तो चला आवा भाई, तो खरमिटाव वरमिटाव 12 बजे से पहले ना आवत। आ यही भूख प्यास से मर जाए मनई। अरे घर कई दशा खराब बाटे हा हो भैया राम, कभौ मिलै नाही टाइम से दाना पानी आना, दाना पानी आना, दाना पानी आना, कभौ मिलै ना टाइम से दाना पानी आना। अबहीं एक्को घंटा नाई भाई इनका खेते, ये ढोकासा होई गए, भोखासा होई गए। अरे मोटका, देखत यह इतना तेज घाम होत बा, ये घाम में खाद डारत हई, हालत खराब होई जात बा, वो तो हम ही जानत हई। अच्छा, अब ज्यादा बतकही ना करा, जल्दी जल्दी खदिया डारा। अब ये यहाँ भरिया उतार के ले जा के यहाँ खदिया डारा। हाँ, हम जात हई तब तक खला वाले खेतवा में घसिया के दवाइया छोड़ देई। हाँ, हाँ, रह जा मोटका, बस आइ गए ना, उतारत हई। मरी जात यहाँ 2 मिनट खड़ी होई के खदिए ले। अरे डाई यूरिया डाएंगे, खेतवा खूब लहाएंगे। ठीक है, कहो भैया। अरे डाई यूरिया डाएंगे, खेतवा खूब लहाएंगे। हाँ भैया, अब की तीन चार दाएं भैया यूरिया खाद को हचक के डार दियब, तने जल्दी जल्दी हमार धनवा बाढ़ जाए। हाँ यार, लेट लपाट हुआ धनवा तो भाई बड़ी दिक्कत हुआ था। भैया सही है, आइ जात तो जवन कुछ भावा रहत वहाँ सब चला जात। यह बतावत हई भाई, पिछली दाएं इतना बढ़िया धान भवा रहा, लेकिन ससुर बइहा आई सब चौपट कइ दिहिस। यह बतावत हई भैया, दाना दाना क तरसे के परा रहा पिछले साल, लेकिन यही मारा भैया अब की हम पहले ही से अलर्ट हई कि अगेती धनवा बैठाए दे हई, और ऊपर से देखत हा खाद डाई यूरिया खूब डाल दियत हई। तौने भैया जल्दी जल्दी हमार धान तैयार होइ जाए, बाली वाली लटकी जाए, काटी भाई, ओकरे बाद लइ जाई यार, चिउरा उरा कुटाई दीपावली तक। अरे ई मोटकी खेतवा में दवाइया डारती बा कि नाय? नाय कहूँ मेड़े ओड़े ओलर के सोवत हुए। अरे आज चुलबुला क माई, ए चुलबुला क माई। हाँ, का भाई? अरे मोटकी खरा वाली दवाइया डारत हईस कि नाय? हाँ, डारत हई, डारत हई। का हम ये खेतवा में ओलर के सोवत हई? हाँ, डारे रहो, डारे रहो जल्दी जल्दी। नहीं जितना तेज घाम होत बा, पानी सुखाई जाए तो काम ना करे दवाई। अरे हम डारत हई, पहले तू आपन जौन करत हवा का करा। कानी कैसे ई थोरी थोरी दवाई गिरत बा? हमरे खेतवा में भैया बहुत खर होत है, बहुत खर। यह बतावत है, निरावत निरावत एकदम गति होइ जात है। जानत है, अब यह खरा वाली दवाइया खूब हचक के डार दिया, तौने खरवर फुई ना। हाँ, निरावे फुरावे से छुट्टी मिले। हाँ, यही में ज्यादा खर देखात बा, ये और ढेर के डार दी। ई लिया हैया काटू खराव, अब देखा कैसे तू निखरबा। लिया। डारे रहो रे दवाइया मोटकी जल्दी जल्दी, अबहीं 2 बिगहा और डारे के बा। लिया जीजा, खर मिटैया लायन, आवा खाई लिया। अरे वाह सढ़ुआइन, बहुत बढ़िया टाइम पे आइ गई, बहुत तेज भूख लाग रही है हमरे। अरे जीजा, बहुत बढ़िया हम गोगरी बनाए के लाए हैं, खा लेबा तो मजा आइ जाए, मजा। अच्छा ठीक बा, ठीक बा सढ़ुआइन, बस रुका 2 मिनट, यह दुइ पहटा और खदिया डार दे, फिर आवत है। चला वही मेड़वा रखा तो मेड़वा पे। अच्छा ठीक बा जीजा, आवा फिर वही मेड़वा पे ले चलत हई। अबकी डार दिया बाई हो, अबकी डार दिया बाई, खरे कई दवाई हो, करे पारे ना निराई। अबकी डार दिया बाई, खरे कई दवाई हो, हाँ दवाई हो, करे के पारे ना निराई। अरे दुलहिन, के साथ तू जुटी यहाँ खेतवा मा? हाँ, छेदी काका का करी, आपन खेत आ तो काम तो करहिन का परे। इन लोग बापा ही बगलिया वाले खेतवा में खाद डारत है, तो हमसे कहिन कि यही मा खरक दवाइया डार दिया, तो यह खरक दवाई डारत है हम। हाँ हो दुलहिन, खरा वाली दवाइया डारब बहुत जरूरी बा, नाहीं तो इतना खर होइ जा, सारे निरावत निरावत हालत खराब होइ जात है। हाँ छेदी काका, यही मारा अबकी हम खूब ढेर के डारत है खरे वाली दवाई। अरे भौजी, कवन दवाई डारत यहाँ तू? अरे सुखी भैया, तुमका नाहीं पता बा? अरे ई खरे वाली दवाई है, खरे वाली, एका डारे से खराब ना होए। अरे भौजी, खरे वाली दवाई तो हइये या, लेकिन ई धाने में डारे वाली दवाई ना या। अरे दुलहिन, ई तो धनवा में तू तो गलाइसर डार दियत यहाँ। अरे कुल धनवा नास होइ जाए। गलाइसर आई? अरे मेरी मैया, अब का होई? पूरे खेतवा में तो हम डार दिए हैं दवाइया। अरे बनवारी भैया, ए बनवारी भैया, कहाँ? अरे दौड़ आवा, गजब होइगा गजब। ए, कवन हुए सारे चिल्लाए लागे ही काव काव? अरे बनवारी बेटवा, दौड़ आवा हो, ये देखा तोहार मेहररुआ काव कइ दिहिस। का रे सारे सुखवा, कावा चिल्लात हइस? का भवा हो बुढ़ऊ, का होइगा सारे, अब का कइ दिहिस हमार मेहररुआ? अरे बनवारी बेटवा, तोहार दुलहिनिया गजब कइ दिहिस। अरे सारे कुछ बतउबा काव किहिस, गजब कइ दिहिस, गजब कइ दिहिस, कवन गजब कइ दिहिस? अरे बनवारी बेटवा, तोहार मेहररुआ धनवा खेतवा में गलाइसर डार देहे बा, गलाइसर। मोटकी गलाइसर डार देहे बा धनवा खेतवा में? देख लिया बनवारी बेटवा, या अपने आँखी से देख लिया। अरे अब तो कहा हमरे सब आइ गए, नाहीं तब और हचक के डारत रहीन। अरे मोटकी, हम तो ऐसे कहे रहन खरे वाली दवाई छोड़े का, अब तो लाए के मन गलाइसर डारत है धनवा खेतवा में। अरे चुनमुना के बापा, तुहिन कहे रहे वो बोतल में बा दवाई, वह ले आवा, वह डार दियो, तो वह लाए रहे हम। अरे जा तोरी बैलर मेहरारू के, 2 बीघा धान नास के बैठ गए, गलाइसर छोड़ दी, अरे बड़ी भैया।